हमार जिंदगी झंड होइ जाए, छिया लागत बा। काम ही करत करत का बताई, अब एक दरे से आई है, चली एक दरे फिर मरवाई जाए ससुरी के। यहीं पर बैठ के आराम आराम कर ले, तब अबहीं चली गए। अरे राम हो, अरे आराम कर ले, बताई। आहा। आहा। हियाँ लेटा हा, हुआँ गजहर पूरा भैंसा आइ के बेच होच देत, जा देखे आवत है। हम ना जाबो भाई, एक दरे कई का यहीं देखत यार, थका मांदा है, तनिक आराम उराम कइ ले। कहाँ गवा रहा? अरे घर है, कहे खेतवा के लील गा, हाँक कौते यही अब। देखत है, गिराइ दे, गोड़ ओड़, गाँठ ओड़ फूल जाए। वैसे मकमकात के चलबे करत है। राम हो। अब का करी? जा रचिका आराम कइले देखे आवा, रहरिया रहरिया ना जा, तू ही ना चली जा तू। हम ना जाबे, हम ही ना चिल्लाऊ। काहे ना जाबू? सब तू हम ही करब का? ते और के करे? बुढ़ाई जाओ, इतना हमरे जांगर नाई होइ गया बा कि जेरे देखा ओरे हम ही करत रहब। चिल्लाए के जांगर है। तोका लोग के केथा बरे लिया या यही देखे बरे। बनवे खियावे बरे। बनवे खियावे बरे, बस बनाए खिया, एक बस छोड़ दे। हाँ, तो रचिका आराम कइले जा। आराम कइले जा, आराम खाना ना मिले। हमरा ससुरी जिंदगी झंड होइ गई, काम ही करत करत लागत बा। हाँ, तो हम काम ही करत करत मर जाब लागत बा। जा खूब छाती पर अंगरा दरर ले, जौने दिन मर जाब, वही दिन मूड़े पे हाथ धइ के रोबू कि बाबू रहेन, नाहीं कुछ खेतवा खरिहनवा देखत रहेन। जितना यार, मिले उले आई, बुलाई के फोन लगाई, बताई। हेलो। हाँ। कहाँ है? या हियाँ आ रहे। कहाँ? या हियाँ। अरे, कहाँ री कक्का की, यही खरिहनवा में आवे। हाँ, आवा जल्दी से। हाँ? हाँ, आवा जल्दी से। आवा जल्दी आओ। हाँ, जल्दी से आवा, जल्दी से। आने वाली है मिलन की घड़ी। आ जा, आ जा, आ जा। आओ, एक बता। हेलो। हाँ, का बा? अरे, कहाँ पहुँची यार? आज हम आवत है जल्दी, जल्दी। अरे, जल्दी आवा, नहीं खड़ी है, बैठा है, जल्दी हाँ, आवा। देखा था, दौड़त की आवत है तब। हाँ, आवा, आवा। हाँ, आवत है। देखे ना पाओ। हाँ, केहू देख ना पाई। आवा, आवा। हाँ, आइए। जल्दी आवा। हाँ, आइए। का भाई, घंटा फोन लगाए खड़ा रहा। ई देखिस त नहीं? नहीं, क्यों नहीं लिखा? हाँ, क्यों नहीं? बतावा। हाँ। कहाँ गई रहो भाई? अरे रे, तनी तो गौरा री दुकानी पे। अरे, दुकान ज्यादा ना जाओ। हाँ। हाँ, घरे रहो करा बस। घरे में पैक? और का? जानू? हाँ। कहाँ थे? खूब घूमे लागी है आजकल। हाँ, गए तनी दुकान में घूमत नहीं रहे ढेर। चली, अब चली, तनी अपन देख ले, खरिहनवा, हरिहनवा, रहरिया और हरिया बढ़िया बता दे। कौनो गावत है यार। हरिया फरत बुला दिया। बुढ़ौना हुआ, आई तो आई ही। छी, छी, छी। राम, राम, राम। ये बुजरिक सार हरेन मारे यहाँ एकदम कलियो के गाँव के नाम गंदा कइ देत हैं। ई मुतनक बिटिया, ई जौन हगनक बेटवा है ना, इन्हन का कही, छी, छी। मारे यहाँ पूरा हमार अरहर लतियाइ दिहे यहाँ इन्हन। इन्हन के लागल रोज की है पेशा बा, यहीं आवत ही। छी। चली हम घरे तब बताई अपने मलकिन के तब। बनाए बनाए दे। अबे गवा है, देखे पियरा अबे लौटबै नाई है। चली तनी बहुत बताई दी तब। कहा तही? का? एक बात सुने है? नाही, हम तो ऊपर ही आए रहे बनावे। अरे उ पैरवा गजहरिया भैंसा नाही छितरौते। हैं? आ सिलका भैंसा एक ही भैंसी ओलियान यहाँ हुई में। के रहन हो? वही ओकर अगनहवा के बेटौना, हाँ। आ मुतनक बिटिया। अच्छा। हाँ, ऐसे मारे यहाँ पूरा छछवा लेदर मचाए तब दे एकरे यहाँ माने इन्हन रोजे ही आवत होई वहीं। और का, पैरवा ऐसे बिछाए बिछाए पूरा खराब कइ जाए यहाँ। चला, कल हम लोग चला जाए। हाँ, सबेरे चला जाए तो उहें पकड़ के बल्ब लतियावा हाँ, जाए। चला। आवा। तो बगलिए पड़ोसी बताए तो सुबह जने चला जाए, उनका कचरा जाए। हाँ, आवा तनी। उनके लाज शरम नाई बना, पूरा गाँव के नाक कटावत यहाँ गंधैला। आजकल के बिटिहनी के रच्चव डेर नाही। सब्जी बनावे के, देखी तो ज्यादा फरव नाही है, लागत है सब तोड़ ले गए हैं। का करत क्या हो? ये कुनूरू तोड़त रहे हैं। कहा था, एक बात सुनो हो। का? अरे हमरे गजहरिया में ना, एक ही असिलकवा भैंसा, एक ही असिलकवा भैंसी पकड़े ही। अच्छा। हाँ। तो? ओकर हगनक बेटौना रहे हन है, आ मुतनी बिटिया। अच्छा। मारे यहाँ ऐसे पूरा पैरा हमार छछवा लेदर मचाई है यहाँ। अच्छा। पता नहीं उन्हन रोजे जात ही लागत बा, और कई कई पेड़ अरहर हमार और रोजे जाते होई। तनी चला, आज पकड़ के लतियाई। लाज शरम तो धोए के पीट आए हैं इन्हन। हम चलत ही, आऊ भैया। चला आवत ही, हाँ। चली तब इनका सबके लतियाई थी आज हम। उन्हों नदी गड़ो के ना भर जाइए के। बताई थी अब हम। हाँ? जा। ए जानू बहिनी। का? कहत ही? हाँ। कुछ सुनू, हाँ? हाँ, सुने है तब बतावत रहन है। बतावत रहने? हाँ। अरे तब का करबो फिर? चला आज उन्हें पकड़ के लतियावा जाए। इन्ने देखी देखा और लड़की लड़का और का खराब हो जाए कि देखा ता रोज रोज आवत ही ना तब कुल पैरवा आ जवन आ के गजहरिया कुल ऐसे छीटे रहत ही। पूरा देखा नाश कर डालत ही। हम सब सोचे कि भेजी साँड़ आवत ही, लील गाय आवत ही, अब भैंसा आवत ही बिलायती वाला, आ जवन देखा ता देसी वो भैंसा आवत है। चला, चला, लिया चली। आवा चली, चला देखी तो। आवा चला, जल्दी देखा जाए। चला, आज इन्ने बल भर कूटा जाए, इन्हन के आदत सुधर जाए। भाग ही ना जाए। निकाल ले भैया। चलो चुपके। हाँ। अल्लाह जी मचाया थी। चला। आवा, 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 जल्दी, जल्दी। चला, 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 जल्दी से। बोला जी, धीरे, धीरे बोला। नहीं, नहीं, सुनिए, भाग जाएगी। चला, चला, आगे ला, आगे ला, चला। यहाँ बहुत मरी गाँव, बहुत बेकार है यहाँ। अब भाई भागा नहीं, यहाँ बैठा है, ये देखा। बैठा है ना? पकड़ा, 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 चला, देखी, चला। ले चला, ले चला, ले चल, चल सारे, चल। चल, आजे, आजे पकड़े। शर्म बात है। शर्म बा। अरे सब बोल रहे तो रहे यार। हट जाइयो। भाई, हजार का समझ चलो, चलो, अभी बताए तो बाप माई के नामे के। कहा थे छोड़ दे। और सारे हमार पूरा पैरा, हमार पूरा लात बात तनका बे, सारे, आप जान, जान कर हम अब ऐसा का करबे? हमार पैरा सारे पूरा से छितरा गया। अरहर हमार तोड़ डाए हतरऊ। अरहर हमार तोड़ डाए, हाँ। आज मारत, मारत। नवाजी कर बे, नवाजी। नवाजी कर बे। उठ, उठ, खड़ा हो, खड़ा हो। खड़ा हो, खड़ा हो। और जाबे? नहीं, हम नहीं जा। जाबे? कान पकड़, कान पकड़, तुम बैठ। चल, चल, चल। हमार कान पकड़, तू बैठ। हमार जे लाज नहीं तो हमार अपन पकड़, अपन। उठ बैठ, 10, 10। हाँ, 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 बस, बस। उठ बैठ। हो गया, 10 बार। हो गया? हो गया। हमारे।